रही, आज खाली में बैठा ही, कौनो मुल्ला उल्ला नहीं फंसन हमरे चक्कर में, कैसे टाइम पास होई? का करी, का करी? हाँ, याद आइ गा। डॉक्टर साहब एक ठो नंबर के डायरी दे रहेन हमका, कहने का फेंक दे। एहम नंबर बा बहुत, केहू न केहू पकौबे करी हम। चली, नंबरवा तो सेव बा मोबाइलवा में, ये रहा। कि जिंदगी की भाग दौड़ में, कि जिंदगी के भाग दौड़ में हम इतने लीन हो गए, कि जिंदगी की भाग दौड़ में हम इतने लीन हो गए, पता ही नहीं चला कि गोलगप्पे 10 के कब 3 हो गए। अरे यार, ये सब हमको काहे बता रहे हो? अरे यार, बहुत चोंगा आदमी हो। आप ही ने तो नंबर दिया था ना सुखे काका को, आपके बाल झड़ रहे हैं ना? हाँ हाँ भैया, बाल झड़त है। हाँ, तो टेंशन मत लीजिए, उसका जुगाड़ मिल गया है, फुल इलाज गारंटी के साथ में। कौन इलाज है भैया, जल्दी बतावा, बहुत परेशान है, 10-20 साल होइ गए, पूरा बार झड़ गया, बाउंड्री बची बा। अरे यार, तुम टेंशन मत ले, हमरे पास बहुत साधारण, सिंपल और गारंटी वाला इलाज है, एकदम सरल तरीके से, बिना पैसा के। अरे भैया, तो तोहार बड़ी मेहरबानी रही, बताई देता, पूरा बरवा झड़ गया, बियाह नहीं होत बा। लड़की वाले आवत हन, देख के लौट जात हन, कहत हन, "टकला लड़का है, बुढ़ाई गवा बा, उमर बहुत ज्यादा होइ गवा बा।" बहुत दुखे में ही भैया, अब रंडुआ मनई के दुख तोहई समझ सकत है। हमरे पास सिंपल साधारण सा इलाज बा। अरे तो भैया बतावा, इतना देर मत करा, लड़की वाले आवे वाले हैं अगले महीना में। बताई दे तोहका? हाँ यार, बताई दे। आप एक काम कीजिए, बरवा छिलवाई दे, होई जा टकला, जब बरवा ही न रहे तो झरे का। ऐसा है ना, बहुत खतरनाक है, पूरे इलाका में हमार गुंडई चलत है, फोनवे में घुस के मारब, बत्तीसौ दांत गिर जाई। चल तेरी ऐसी तैसी, फोन रख। का भैया लोग, मजा आवा ना भरपूर? ऐसे मजा लेते रहो, कलुआ का वीडियो देखते रहो। एक जने के नंबर और मिला बा, अबहीं उनहू के बताई थी कौनो न कौनो तरीका। हेलो, अरे सुरकाहे बोलत हो? हाँ भैया, सुरकाहेन बोलत ही। तू के बोलत है? हम डॉक्टर का असिस्टेंट बोलत ही। हाँ भैया, बतावा कौनो इलाज? तोहार दतवा पिरात रहन, ठीक भवा? अरे कुछ पूछा जिन भैया, बहुत जोर से पिरात बा। चारों जिला घूमि आए, जवार घूमि आए, सब डॉक्टरी घूमि आए, लेकिन इलाज नहीं मिला। इलाज भवा तब, लेकिन आराम नहीं मिला। कौनो उपाय होय त बतावा। अरे यार, होई जात है, चिंता कौनो बात नहीं, हम हई ना, हमसे पूछो इलाज, हम बताई थे। अरे भैया, बताई देते तो बहुत बढ़िया रहन, ठीक होइ जाता तो तोहरे मुँहे में घी शक्कर। घी शक्कर डाल के हमहू के निपोरे चाहत का? का चाहत हमरऊ दतवा पिराई? कहा तो एक इलाज बा, बताई देई। बतावा भैया, बहुत पिरात बा। बताई देई? अरे यार, बतउबे? नहीं, तू कहा तो बताई देई। बतावे कोई बतावा, नहीं फोन रखा थे, दांत पिरात, हमसे बोला नहीं जात बा। पहली बात ई, तू डॉक्टर के पास गए रहो, तू बताए रहा हो कि दांते में तोहरे कीड़ा है। हाँ भैया, बतिया सही है, डॉक्टर बताए रहन कि दांते में कीड़ा बा। सुनो, सबसे सस्ता इलाज, एकदम सरल, बिना पैसा के। अरे भैया बतावा, दर्द के मारा मरा जात ही। सुना, एक हफ्ता कुछ खाबे पियब ना करा, किरौना सार भूख के मारा खुद ही मर जाई। ई कौन मजाक है यार? माने 8-10 दिन हमहू ना खाब त हमहू ना निपुर जाब? हाँ, ई बात तो है। अच्छा, एक इलाज और है, वहू से सस्ता। बताओ भैया, जल्दी बताओ। सुनो, 4 दिन मजे से खाओ खूब जलेबी। अरे भैया, तब तो मजा आ जाई। तू तो बहुत बढ़िया मनई है यार, बड़ा बढ़िया इलाज बताए। फिर ओकरे बाद 4 दिन खाबे ना करा, किरवा सारे खुदे दतवा से बाहर निकल जाई। कहीं का भा मालिक, अब काहे जलेबिया नाहीं खाता, दलिद्दर होइ गयो कि एकदम झर होइ गयो पैसा से। अरे यार, तुम अपने जैसे समझे हो का? ई कौने मेल के बात करत हो? फोनवा रख दे, नहीं ऐसन गारी देब ना कि तोहार सास पुस्त याद रखी। अरे यार, तू तो गुस्साई गया, हमार आदतिया मजाक करे जैसा रहा, हम मजाक करत रहे, फालतू में गुस्साई गया, मजाक करे वाला आदत है हमार। अब तक तो हम मजाक करत रहे, अब हम तोहका बढ़िया इलाज बताई थे, सुनो ध्यान से। हाँ, सुनाओ। अब एक काम करा, ध्यान से सुना, कुल दतवई उखड़वाई दो, ना रहे बांस, ना बजे बांसुरी, ना रहे दांत, ना पड़ही सारे कीड़े। चुप रहो हरामखोर, फोनवा रख दे ना, कहा दे फोनवा में घुस के मारब। अरे भैया, ये तो गुस्साई गवा, रुक जा, एक जने के लगे और लगाई थी। Hello, doctor beautiful red underwear बात कर रहा हूँ। ब्यूटीफुल रेड अंडरवियर, ई कैसन नाम है? वो हम अंग्रेजी में नाम बताऊ रहे हैं, हिंदी में नाम है सुंदर लाल चड्ढा। ई कैसन नाम है? नाम पे मत जाओ, काम पे ध्यान दो, काम पे। आपको कोई बीमारी थी ना, कोई परेशानी? हाँ डॉक्टर साहेब, बावां हथवा हमार बहुत पिरात है। ओकर इलाज हमरे पास बा, एकदम सरल और साधारण तरीके से। चिंता करे कौनो बात नहीं बा, आ घबरात बिल्कुल ही नहीं। हाँ डॉक्टर साहेब, बताई देता तो बड़ा बढ़िया रहा। हाँ तो बताई देई, बतावे बरे तो फोन किए रहे। सुनो। हाँ डॉक्टर साहेब, बतावई। हाँ तो एक ठो ला बड़का वाला हथौड़ा। आई, हथौड़ा लेके का करब? पहले पूरा इलाज सुन लो, बीच में मत टुप टुप टुपका करो। तो आ लोग मेहररुअन के ना बीच में बोले के आदत पड़ी बाटे। एक ठो लेव बड़का हथौड़ा, अपने दहिने पैर में मारो जोर से। आय, ई का कहत हो? ई कौन इलाज हो? बढ़िया इलाज है, दहिने पैर में एक बार मार के तो देखो, दहिने हाथ के दर्द भुलाई जाबो, अब ऊ ऑटोमेटिक ठीक होइ जाई। हे, तोहका हैजा काटो, भगवती माई लई जाई। टू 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 टू। एनहू काट दिहिन, एनकौ इलाज नहीं करवावे के बा। रुक जा, एक जने के और लगाई थी। टर, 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 टर। हेलो अंकल, अगर आपकी घड़ी में 13 बज गए हैं तो ये किस चीज का टाइम है? आय, 13 बज गए हैं तो का चीज का टाइम है? हमें नहीं पता बा भैया, कौने चीज का टाइम है, तोहईं बताई देता तो बड़ी कृपा होत तोहार। टाइम है नई घड़ी लेके, ऊ होइ गई बा खराब, फेंक दे ओका कूड़ेदान में। अब केकरे लगे लगाई? बड़के पप्पा के लगे लगावत ही, ओनही पकाई थी आज। टर, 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 टर। हेलो, हाँ बड़के पप्पा, आज बैंक हम ना जाबे। अरे चला जा भैया, बहुत जरूरी बा, 2000 रुपया निकाल ले, बाकी बाद में जब गरज पड़ी तब निकाले हो। जा भैया, कुछ कमीशन ले लिए। नहीं बड़के पप्पा, हम नहीं जाबे। काहे ना जाबे बे? का भवा तोका? डर लागत है का केहू के? नहीं बड़के पप्पा, रात में हम एक ठो सपना देखे है। सपना सपना होत भैया, बैंक से ओकर का लेना देना बा? चला जा, जरूरी बा, बैंकवा में पैसा निकाल लियाओ। ऊ सब तो ठीक बा, लेकिन हम नाही जाबे बड़के पप्पा बैंके में। काहे ना जाबे? के पप्पा, हमरे सपने में एक ठो लड़की आई रही और बहुत हमका चप्पले चप्पले मारे से। अरे तो सपना के हकीकत से का वास्ता है यार? अरे बड़के पप्पा, तू नाही समझते हो, बैंकवा में बड़े बड़े बोर्ड में लगाए रहत हन कि हाँ, आइए, हम आपके सपनों को साकार करते हैं। अरे यार, ऊ दूसर सपना साकार करे के बोर्ड लगाए रहत हैं बैंक वाले। तै जा, कुछ होई ना, हमार नाम बताई दे बैंक में, सबसे पहले तोर काम होइ जाई। एक दाईं बैंक में तोहार नाम बताए रहे, तब से कान पकड़ लीन कि हम आज के बाद तोहार नाम ना बताउब। काहे, ऐसन का काम भवा रहन बे? सब घेर के बतियाए लागेन, सब कहत रहन कि यूहे बनवारी के लड़कवा है। बैंकवा में सुबेरे आए के साँझे तक सोवा रहेन, फिर उठावा गए तो कहन कि साहेब हियाँ सोने पर लोन मिलता है। यही कह के सब हँसई लागेन। तै फोन रख, तोर कामे में जीव नहीं लागत और तोर बात हमरे समझे में नहीं आवत। तोका हम हमेशा ये समझाइत कि कौनो काम करा कर, दिल से करा कर। लेकिन बड़के पापा, स्कूलवा में तो बतावत हैं कि हर काम दिमागे से होत है। अच्छा, समझ गए बड़के पापा, तोहरे पास दिमाग है ही नहीं बे, यही से सारा काम दिल से करत हो। अच्छा, अब रख दे फोन, दिमाग मत खराब कर, नहीं अबहीं आउब तो लठियावे लागब। अगर हम काम करत ना होए तो तोका हम गाँव में हेर के कचरित। भैया लोग, बहनी लोग, वीडियो कैसन लाग? अगर वीडियो अच्छा लाग हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करई। ई वीडियो आप लोगन के मनोरंजन खातिर बनावा गवा बा, वास्तविक जीवन से कौनो लेना देना नहीं बा। भैया लोग, जात जात एक सवाल आप लोगन से करत ही, जरूर जवाब देही कमेंट बॉक्स में। कौन सा चीज है जो बाजार से हम खरीद कर लाते हैं खाने के लिए, लेकिन खाते नहीं हैं उसको?